ना बोए, बहुत मीठ है। चल, पूरा फिर चल। से निकली। चल। अरे, ए, कौन आ रे? ए, मामा, अब भाई, अक्के लाठी में आवत तो है जानो। चले जाई हो, दौड़त। हाय रे दादा, 2 लाख रुपया के इमे बिया ना आवा। और 500 बोरी डाई ना आवा है। तब ये चले आवत हैं, तो का जाने कहाँ से चले आवत हैं, हिम्मत हो रहे। अब आयो, हिम्मत होई तोरे, हम रात दिन रखाई थे, बैठे थे, आए तोरे आए, आयो, बता दियो अपने महतारी से, अपने महतारी बाप से, टांग नोच बहा देबै है थे। आयो तोरे, तो हाय रे दादा, मने देख लियो, ई अक्का ये रोजे आवत है जी, ये लेहड़ा तोरे, ये अक्का ये हाँ, रोजे। बाबा। जय है भैया। हाँ, हाँ, का? ठीक है भैया। काहे भग गया हो? अरे भैया, इमा 500 कुंटल बिया लाग। हाँ, हाँ, तो लगभग है। तुम तो जानते हो। हाँ, हाँ। और भैया, इमा 50,000 रुपया के डाई छोड़ा। हाँ। और कम से कम 300 पानी लगावा। हाँ। और 27 बाजी गोड़ा का। ओहो, तमाम होइगा। बहुत तगड़ा नहीं मेहनत कर जाए। तो भैया, भैया। हाँ। तो जौन इमा लागत लाग, तौन तो जानते हो। अरे, वो तो जानते हैं बाबा, उमा कौन बात है? तनी तू उनके लग परोसे रहत हो। हाँ, हाँ, अगलन बगले, हाँ। तनी इनसे बताओ, उनके बाप महतारी बता दियो बता देवा कि दूसरे दिन अगर मिल गए, हाँ। तो टांग पकड़ नोच बहा देबे। अरे हाँ, अब लागत हाँ। लगा है, वो तो है ही है। और इमा 4 लाख, अरे कौन है भैया? अरे फिर तोरा, अरे दादा, ये तो मनसे नहीं है, अब मारब लाठी अब्बे। अब्बे मारब लाठी, दादा सब तूरे गर्द किहा दिया था तू। तूरे गर्द किहा दिया था। ओहो, का सब गिराए देहिन दादा, सब मारे मिटाए देहिन। ये सब बड़े भैया के कुल करन है। ओहो दादा रे दादा, ये लड़के का आज नहीं कहाँ के राय के कुर्सी छावे, बहुत परेशान किहिन है। ये अतरा दुख दिहिन, रुका तू है, अब आऊ तब मिला तब मारी तोहरे लाठी। फेंकू बाबा आज मारे के कहिन। और खड़े नहीं ना। और घरे गिल्ला पठाइन। रात के कुल गाँव लौंडन का बटोरो। उनका गन्ना आज गर्द कइ डारो। भाई इनका छूट जाए, बताऊ घर पा। मैं चूसे वाली चीजें भी रोक ले हैं हो। हाँ, चलो लौंडन का आज बुलाऊ। एक गन्ना जड़ से उखाड़ लेंगे। हाँ। और लगाओ यही हाईवे रोड पे ही। जितना चूस पाओ जी चूसा दे। सब बहाई दियो। और जो घरे गिल्ला करे जाए। बस भाग जो दिल्ली बम्बई का के लिए। चलो लौंडन का बटोरी। चलो। चलो। ए गुडुआ रुक रे, रुक, ए, आई के तनी एक बात बताई थे, रुक। तमाम भाई लोग, कॉमेडी पसंद आए होए तो ओका लाइक और शेयर और चैनल का सब्सक्राइब जरूर किया जाए। और फेंकू बाबा के गन्ना बराए रहा जाए, काहे कि बहुत परेशान किया है भाई लोग। और भाई लोग, हम लोग न्यू स्टूडियो ओपन किया गया है रिकॉर्डिंग, तो वहाँ अगर आप लोगों का कहीं इच्छुक कलाकार कोई है, आप लोग हो, तो वहाँ के ऑडियो वीडियो